नैहर क सुख चैन बहिनी बड़ा नीक लागे। ला बहिनी, दुकानी के फोन आई गे। हेलो। हाँ बहिनी। हाँ अम्मा, नमस्ते। हाँ मोटका बहिनी, खुश रहा हमार बहिनी, खुश रहा, जिया नीके रहा, दूध पूत भरी रहा, सदा सुहागिन रहा बच्चा। और अम्मा, सब ठीक है? हाँ बहिनी, हियाँ सब ठीक है, आपन हाल चाल बतावा। बस अम्मा, यहूँ सब ठीक है। और बतावा, भैया भौजी कैसे हैं? बाबू आबू कैसे हैं? बाबू आबू सब ठीक हैं बच्चा, भैया भौजी तोहरे ठीक हैं। ये तहार छोटकी बहिनिया बहिनी तंची परेशान है। कवन है अम्मा, फूलमतिया? हाँ बहिनी, उहे फूलमतिया। परेशानी बा बच्चा है शायद। जान ला कि हमार जीव नाय लागत है बहिनी, का करबे करी। का भय अम्मा, का भई ओका? अरे अबही तो नीक सूख रही सुन्नर, अबही दुइ दिना पहिले हम फोन करे रहन, बतवान रही बढ़िया से नी। हाँ बहिनी, हमहू फोनवा करे रहन बहिनी, आज तोरे भैया ओका आने जवैया रहे हैं। मुला बहिनी, आज रतिये सनी ओकरे जियरा के एकदम इतना गाढ़ पड़ा, इतना गाढ़ पड़ा बहिनी, लइके गए अस्पताल में भर्ती करे हैं। अस्पताल में भर्ती? ऐसन का होई गे अम्मा? हम तो सुने रहन कि आज ओके अवाई रही है, भैया जवैया रहे आने। हाँ बहिनी, सब नीक सुख होत है, तब आज ओकरे बूढ़ा बहिनी कुल विदाई के पूरा इंतजाम कई लिहे रही, लड्डू, ढूढ़ी, पेड़ा बहिनी, साड़ी सफेती कुल लाई के धरे हैं। मुला बहिनी, बच्चा के हमरे रतिये से इतना गाढ़ पड़ गए कि भगतई भागे लइके। अच्छा रोवा ना अम्मा, रोवा ना, काहे रोत हो? ठिकाई जइहें, देखत हो, हमहू तो कितना दिख के बीमार होई थे, ठिकाई ना जाई। रोवा ना, उनहू ठिकाई जइहें। अच्छा ई बताओ माई, भय का बाटे ओका? अरे बहिनी, कलिहे से ओके ये दहिना गोड़वा बहिनी, जैसे लागत रहा फाट जाए, फाट। और तकलीफिया तो बहिनी ओका चार पाँच दिना से रही, धीरे धीरे थोर थोर बहिनी पिरात रहा है। मुला जनबे करे तू, केहू से बतावत है ये नाई जल्दी। बहिनी रात में बनाए खाए के सबका खवाए के माज धोए के बेचारी सोई से। और बहिनी इतना पीरा पड़ गए ओकरे, इतना पीरा पड़ गए बहिनी, अथाह पीरा हुए लाग। बहिनी जान लग पूरी रात ओके सास ससुर मनसेधू बहिनी सब लइ लइ यहर वहर भटके हैं, अस्पताले अस्पताले। मुला केहू के बस के बात नाय रही बहिनी। तब ओका कहे कि बहिनी लइके जा लखनऊ, तब वह बहिनी लखनऊ लइके गए हैं। बहिनी हमार जरा ऐसे कचोटत बाटे, न भूख लागत बा, न पियास लागत बा, का करी बहिनी? चलिए माई, हमार बात सुन, रोओ ना माई, रोओ ना, दुख तो हमहू होत है। आ जान ले, जब से ते बतावत है, हमार हाथ गोड़ एकदम गिर गए माई, गिर गए, कुछ करे के मन नाय कहत है। बोला माई, तोका अपनो ध्यान तो धरे के बा, और बाबू हैं, ते परेशान हो जाबू, तो कैसे बाबू बाबू सब रही हैं? जा माई, कुछ बनाई खाई ले, और बाबू बाबू को खवाई दे। रो ना माई, ठिकाई जाए। का भय बा माई? अरे बच्चा, का बताई, डॉक्टर कहे कि ओकर ऑपरेशन करे के पड़े बहिनी, ओकरे पेटवा में कौनो गोला वोला होई गवा। गोला? अबही माई, जब गर्मिया के दिना में त चेकअपवा वेकअपवा त कुल कराए रहे हैं, तब तो कुछ नाई निकला रहा है। उंडवा उंडवा जौन कुल भय रहा, हमें कुछ आई नाई रहा गोला सोला। हाँ बहिनी, दहिजरा के पुतवा पता नाई कैसे कौनो रिपोर्टिया में नाई निकला है। मुला बहिनी, ओकरे पचासों रिपोर्ट भय बहिनी, पचासों रिपोर्ट जाई के तब जाई के बहिनी पता लाग का भय बा। अब डॉक्टर बोले हैं बहिनी, बिना ऑपरेशन के ठीक ही ना हुए। अच्छा, हमारा चार पाँच दिन से बहिनी कच्ची मछरी ऐसे छटपटाए छटपटाए रहती है, का करबे करी बहिनी, जरा के गाढ़ पड़ गए बाटे। अच्छा रो ना हे माई, रो ना, रो ना माई। ठिकाई जाए, जब ओकरे घर वाले सब जुटा है तो ठिकाई नहीं जाए भला। जो नहीं दूर दराज लेके गए, महनो पैसा रुपया खत्म करते हैं। हाँ बहिनी, इतना तो बच्चा हमार परिवार बा नीक पाए हैं, मान जान बहुत बा ये बहिनी। ये तो माई हो, मान जान काहे न रहे। जौन दिन से बियाह भय बा, वही दिन से जाए के पूरा घर संभाल लिए हैं। ये चौका हुए, बर्तन हुए, खाब हुए, पानी हुए, कपड़ा हुए, लत्ता हुए, सासू को मूड़ देह करब हुए, तेल बुकवा करब हुए, कंघी सीसा करब हुए, रंग मेहावरा लगावत हैं, सेनुर टुकली करती हैं, तो भला सुख न रहे वनका, हैं? अरे बहिनी, का बताई, ससुइया भतरा काटी के का कहन बहिनी, हमरे बच्चा के भेज दे, हमरे बच्चा के पठाई दे, गाड़ी घोड़ा ले ले, तहार भैया जात है बहिनी। मुला भतरा काटी पठवत ना एक्को बेरिया, कहत हमरे फुर्सत ना है, हमरे फुर्सत ना है ना। ये से बच्चा हमार उबियाई गए रही बहिनी, कचाई गए रही है, कहत रही है माई हम आऊ। बहिनी दिन बार ओके धरा रहा, हम कहन बहिनी हम अपन बिटिया लाऊ और चाहे तहार काम काज हुए चाहे न हुए। अब तब और का माई, बियाह करे हऊ, दई के करे हऊ, इहौ नाई ना कि लई के करे हऊ, तब ई कौन बात, उनके हाथे बेच थोर के दीन बाटे। बियाह गौन होई गए तो माई बाप का अधिकार है कुल खतम होई के, कुल अधिकार वनही को होई गए। सीधी सादी पतोह पाई गए का तब भी भेजहिन का नाय मन कहत बा, बतावा ले। हाँ बच्चा, उहे तो बतिये बा। अब छोलहट कउनो पाई गए होते बहिनी, सुख से उठ के पानी न दियते, तब न इतना बहिनी ऊ करती उनका बूढ़ा भेजे खातिर। हाँ माई, खैर बतिया सही बा। अब आपन कुल करा धरा पावत ही हैं, खटिया खाब पानी चाह कुल पाई जाती हैं, तब उन्हों को सुख होई गवा, तब कैसे भेजे के तैयार हुए? माई, ऑपरेशनवा कबले हुए? ए बहिनी, फोन, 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 फोन बहिनी करती है। तोरे छोटकी बहिनी जौन है, हाल चाल अपन लेवा करत है, उनके बूढ़ा बहिनी बतलावा करत है, बूढ़ा बतावती है। उनके चेकअप बहिनी, खून के चेकअप हियाँ होत बा, हुआँ होत बा, देश के बहिनी त कौन माई होत है, आई होत है, उहे कुल बहिनी चेकअप वेकअप होत है। माई आई नाय होत माई, ओका कहती MRI। अरे हाँ, हाँ बहिनी, उहे कुल जनबे करे तू, हमरे ना आवत, बूढ़ पुरैया मनई है। बहिनी, जब कुल रिपोर्टिया सिपोर्टिया आई जाए, तब वही लागे ऑपरेशनवा करिहैं डॉक्टर। बतावा ले, अबहीं ना एको लड़िका, ना एको बच्चा, बेचारी के गजब विपत पड़ी गए। तो बहिनी, कैसो कैसो देवता भगवती मनावत है, हमार बहिनी सुबीते सुबीते घरे आई जाती। बहिनी, अब की आई जाइए तो जान ला कि साल 2 साल के पहिले हम बहिनी भेजबे ना करब उनका। हाँ माई, ठीक करबे, भले ना भेज। और का, खाए पी के ही मोटाए बहिनी हमार। हो देखा, उनके घरे जाते मान में बीमारी पकड़ ली बहिनी हमरे। सुनन नीक सुख रही बियाहे गौने में है। अरे बहिनी, का बताई, नहीं तार भौजइये जौन है बहिनी, भतरा काटिन जौन जौन सरपवा दिए थी तोरे तीनों जनी के बहिनी, जौन जौन सरपवा दिए थी कि का बताई। ए माई, जाए दे, उनके सबके सराप दिए से हमरे सबके कुछ रोआ नाई टेढ़ होए वाला बा। अरे बहिनी, कहा थी तोरे तीन के तीनों जनी कहियो सुखी न रहबू, यस होए, वस होए। अरे बहिनी, जौन जौन बतिया कहा थी करेजवा बहिनी ऐसे फाट जात सुन ले थे तो। हे माई, के पहली बात तो मुंह बंद कर, रोवो ना। जानते गीध के मराए डांगर नाय मरा बा कहियो। हमरे सब तो उनकी नाय करमो कहीं जिंदगी में नाय करी है, जिस करम वो सब जनी करती हैं। अपने हाथे गोड़े है माई, सब ही जौन मन कहत बा तौन पहिरत है, जौन मन कहत बा तौन खात है, जौन मन कहत बा तौन करत धरत है। कोई चीज का दुख बा का केहू का? हमरे तीनों बहिन का रे झंखे मन के सब ही। हमरे सब यस बाटे कि पार लाग जात बा देवरान जेठान के। नाय कौड़ी कौड़ी के मोहताज होई जात जाती। हाँ बहिनी, मुला भतरा काटिन एका कुल का नाय सोचती ये बच्चा। ये माई, ये सब सोचे या ना सोचे, भगवान तो देखत है, हमरे सभी भगवान के ऊपर है। हे भगवान, तू देखा हमरे साथे जौन जे नीक बेकार करे। बहिन हमार कहियो भौजाई के सुख जानिस, न हमरे सभी कहियो भौजाई के सुख जाने। नैहरे रही तो खट खट खाई, ससुरे जाई तो खट खट खाई। भौजाई होए होए आ हई सब जनी। ऊपर से सराप दिए थी, सराप हमरे सबहिन का। अरे जितने तुम्हें सब सराप देबू, उतने हमरे सबके और बढ़ोतरी होए। हाँ बहिनी, भगवान करे तोरे सब ऐसे जिया जागा अमर रहा, तोरे सबके कोरा कनिया भगवान भरे रहे बहिनी। ए माई, तो रो झंख ना, हमरे सबही अपने हाथे गोड़े है। केहू के आस भरोसा ना हमरे सबका, ना केहू का आस भरोसा करी। और भौजाइन के, भाई के तो जिंदगी में न करे वाली है। माई कुछ बनाओ और चुप मार के अपनो खा और भैयो खवाई दे और बाबू खवाई दे, नहीं तो बीमार हो जाबे तो एक बूंद पनियो के पूछे वाला न रहे। हाँ बच्चा, सही कहत हऊ। मुला जनती हऊ, जब केहू तकलीफ हो जात है लड़कन बच्चन का, तो गटइया बहिनी जैसे लागत है केहू बान्ह दिहे बाटे बहिनी। कौनो चीजिया निजवा घुसगोबे नाय करत, केतनो खा पिया। माई तो जनते है, लेकिन तोहरा बीपी ऊपी हाई रहत है, ना दवाई पाती खाबे, ना खा पिए टाइम पर खाबे, तो बीमार न हो जाबे। आखिर ते खटिया पकड़ लेबे तो कई तोड़ करे वाला बा। हमार बच्चा बतिया तो सही कहत हऊ, नाई बहिनी, जात है कुछ खिचड़ी फुलेल डाल देइत है। बहिनी तो कुछ बनाऊ बनाऊ। हाँ माई, ये आज हम पूरी सब्जी और जौन है दाल भात चटनी कुल बनाई है माई। हमार बच्चा ठीक बा, जस होए तस हाल चाल दिहु बहिनी, बनवा खा। तो माई जस होए त बहिनिया के हाल चाल दिहे, हम तो फोनवा लगाए के वैसे हाल चाल लेबे, मुला तहूँ बताए जौन होए। बा बहिनी, ठीक बा। अरे माई, तो देखे ओखे जाए कि ना ओका? आई बहिनी, आज तोहरे बाबू आई जइहें कमवा पर से, तोहरे बाबू, तोहरे भैया जवैया हैं समवा की, तो बहिनी संझवा के वही सब जइहें, अपन देख सुन के अइहें, तो भई लागे जस होए, फिर बहिनी हमहू जाबे देखे। हाँ, हाँ, ठीक है माई, जाओ देखिया, देख लेबे तहूँ अपनी अखिया से, तो तोहरा जीव ठौरी को भई जाए। बहिनी जाबे जरूर, अब तोहर बाबू भैया बहिनी देख ताक के आओ, फिर वही लागे जाई। ठीक है माई, प्रणाम। ए बिटिया, खुश रहा बहिनी। ए मोटकी, मोटकी रे। हाँ अम्मा, का हुआ? तो खबवा बुआ बना तू? हाँ, हाँ अम्मा, खबवा बन गया, बाबा परसे है। हाँ भाई मोटकी, खबवा तैयार हो गया है। हाँ अम्मा, ई का परसे है, ले जा खा। ओका देखत के साथ थूथनस मुँह बनाई लिहे रे। नाहीं, कुछ नाहीं अम्मा। ई बनत बा तोरा मुँह। वैसे कैसे मुँह बनावा, आज मूड़ पिरात बा। तो ठीक है, लेकिन का बनाई बा? अरे मोटकी, ई के कहे रहा तोसे पूड़ी उड़ी छाने खातिर, हैं? न दाल भात रोटी सब्जी नाहीं बनाए पाऊ है, हैं? ऐसा ही तो गोभी ओभी मारा अधिकार भवा खेते मा है। बोलबू कुछ? किया न बोलता, भवानी भई है वो। मूड़ पिरात बा तो तेल ठोकिला। तनी हीरोइन बनत जाबू, बारे में कबू न तेल न रहे मूड़े पे, तो भला मूड़ न पिराए? मुँह ठीक कर, खा पिया बनवा के ऐसन मुँह नाहीं ओरमाए रहे के चाही। ए अम्मा, लड़िकवे कहत रहे कई दिन से कि मम्मी पूड़ी बनाई दे, मम्मी पूड़ी बनाई दे, तो ही के नाते आज हम पुड़िया बनाई देहन है। हाँ मोटका ना, पूड़ी उड़ी छाने में तो तू अकराई हऊ, एको टोक हमहू से पूछियो है कि बूढ़ऊ से पूछ लिए? तेल मसाला ओरवाई दई है पूड़ी पकौड़ी छानी छानी, तब को कि जाए, तब अइहे अम्मा के लगे। अम्मा की चीजिया तो चुकी गए। अब बनवत की मोटकना एको आखर न पूछिया है अम्मा से। अम्मा से कौनो मतलब नाई ना, और जब चुकी जाए तो अम्मा मलकिन होइ जइहे। जब घरे में भरा रहे कौनो चीज, तो अपना मलकिन बनी रही है। तो का अम्मा, अब डेढ़ारनों के कहे पे ना बनाई? तो अपने बिटिया उटिया आवत ही तब रोजे छनुआ पकौड़ा बनवावत हुआ, फुलौरी बनवात, कचौड़ी बनवात, आलू का पराठा बनवात, मटर के पराठा बना। अरे तो मोटका, हम निनहा करत हई कि ना बनवा तू? कहियो तोहर हाथ पकड़े आएन है कि काव बनवत हो, काव खाती हो? ना जानत हो, शायद पैसा कौड़ी नाई ना, खेत पात सींचे खातिर पैसा चाही, तंची हल्के हाथ उठावे के चाही। और लड़के कहत रहे तो अपन चार ठो बनाई दिया तू लड़कन के खातिर, अब पूरा घर भरे खातिर बनवे कौन का जरूरत रहा तुमका? हैं? अब 1 किलो 2 किलो तेल से कम ना लागे पूड़ी छाने में है सबका हिस्सा। अरे तो अम्मा, हम सोचेन जब लड़के दू दू ठी खाइए तो वही लागे सब दू दू ठी अपन खाई ले। लड़के का बना के दे दिए होई तो तब तो कहते कि अपने लड़कन को खवाई दी, हमका एक कठुन नाई दी। ठीक बा मोटका, ठीक बा, तोहर से बाती में केहू जाए पाए कि केहू जीत पाए तोहर से? ठीक बा, चला पीढ़ा पानी धरा हमार, हम जाई जब तक गोड़वा ओड़वा धोई लेई, गोड़ हाथ धोए के आई भई लागे तब खाई। अम्मा हो वही, हाँ, आ हऊ तो वही हाथे अपन पीढ़ा पानी धोई लिया तू, हम बैठ के रसोइया में पूरी पोत हई, तो भला अब हाथ धोए के हम कैसे आई रसोइया में से तोहर पीढ़ा पानी धरे? इन्नो के हम पूरी पोवत यहाँ मोटका, हमारे सब ही पूरी नाई पोवत रहेन है, हैं? पूरियो पोवत रहेन है, और सबका परस के खवाऊ देत रहेन है। लेहड़ा परिवार रहे हैं, पीढ़ा पानी धई के। बतावा भला, सास से केहू कहत है कि जा पीढ़ा पानी धई के खाए ला? अरे अम्मा, रिसी ही काहे के परती है? अब देखत ही हमरे हटवा में देस के पिसान छोपा बा, अब एका धोइन में 1 घंटा लाग जाए, छुटबे न करे। अब ऐसे जब रसोइया में हली जावे बिना सफाई उफाई तो कहबू कि जूठ होई रसोइया, खबो न खाबू। तो कुल विधा तो जरन बा, करबे का करी? ठीक बा मोटका, ठीक बा, धराई ले कोनो लड़का से पीढ़ा, जाती हम लोटा माज के खुदे पानी ले लेबे, और पीढ़ा उड़ा धराई ले कोनो बेटवन से। हाँ तो अम्मा, तुम्हें तो हम कहत रहे हैं। हे अम्मा, तुमसे एक बात करे के रहा है। अब कौन बात बा मोटका ना? ए अम्मा, तंची अपने नैहरे जवैया रहन है। कौन बियाह का दे तोहरे नैहरे ठना है, जौन नैहरे जवैया हो मोटका? न बियाह परा बा, न गवन परा बा, न केहू के लड़का बच्चा भय बा, न सौरी बियैया परी बा। केहू चैत लागे वाला है, हैं? सरसों खेते में फुलात बाटे, मटर के छीमी लागत बाटे मटरी में है, चना फुलात है, आलू खोदे लायक होई गए है, और प्याज बैठावे गया है, लहसुन धनिया अपन पियावे गया है, सींचे पाते गया है, और गेहूं अपन 10-15 बीघा बा, उहो सींचे बिना सुखाई जाए, न सींच जाए, तब यही महीना में कुल सींच पाती दिए गया है, खाद पानी डाल दिए, तो तू नैहरे जवासी होई गयो। अरे हे अम्मा, वैसे ना जवासी है, हमरे बहिनिया के तबियत खराब बा, वो जाई तो तंची दिया खाए, और जाई से हमार माई वाई सब कुंभ नहाए जवैया है, तो सोचन जाब वैसे हमहू कुंभ नहाए आउब। कुंभ ना कुंभ मोटका, हाँ? देखत हो देश के मनई रौनी उठत हैं, क्यों केहू के जीव नाई जानत बाटे। रोज गिद्ध गोहार, कहूँ आग लागत बा, कहूँ कुछ होत बा, कहूँ मारपीट होत बा, कहूँ दंगा फसाद होत बा, तो कुंभ नहाए जवैया हो मोटकनो यही दंगा फसाद मा। ते अपन जीव बचाई के घरे दुआरे परी रहा अपन, और खेत बाड़ी लड़का बच्चा गोरू बछरू कुल सवाचा। बतावा अम्मा, दुनिया के मनई जाए जाए पाप धोए धोए चलाए आवत हैं, और हमरे सब यही के होई के नाई जाए पावत है नहाए धोए। मोटकनो, एका ना सोचा कि सात ठी गाय के बध कई के और जाए के कुंभ में नहाए ले तो ओकर कुल पाप धोई उठिए, तो ई कौनो जिंदगी में नाई होए वाला बा। जवन पाप जे किहे बा ओका तो यही पृथ्वी भोगहिन के परे ओका। ई तो कुल एक ढकोसला हुए, ढकोसला कि पाप धोए उठत है। और नहाए धोए तो चाहबे करी कुंभ उंभ में, मुला पाप वाप केहू के नाय खतम होत है। देखत है जेकरे देही पर कब्बहू छिट्टा न पड़े, उहो जात बा कुंभ नहाए। जे पूरी जिंदगी मार काटत बा, काट करत बा, चोरी करत बा, डकैती करत बा, छिनैती करत बा, उहो सब कुंभ नहाए के तो ओकर पाप धोए उठे कुल। कुंभ बना बाटे बूढ़ पुरनिया खातिर, जवान जिहान तो नाय जाते कुंभ में। हम तोरे मुँहे से सुनत है कि जवान जिहान नाय जाते कुंभ नहाए में। जा उहे देखा, महानो मनई के रियरा लाग बा, सब जवान जिहान, बूढ़ पुरनिया कहूँ देखाते ना है। अब जब जवान जिहान के आगे बूढ़ पुरनिया चली तब तो बूढ़ पुरनिया जइहें। बूढ़ पुरनिया के पूछे वाला बा, सब अपने भाग बा ले ले आपन लुगरी धुतरी। तो अच्छा, हम नैहरवा चली जाई, तंची वैसे बहिनिया खिया चली जाबे, देखी ताकि लेबे वहू का। अरे चली जाऊ मोटकऊ, चली जाऊ, मुला अबहिन रहे दे जाई का। अबहिन यहाँ कुल चीज पात उठे, खेत पात, खेत बारी, और खुरपिया सुरपिया ले लिहा सुनो, सुन पियाज उआज बैठाई दा, आलू आलू खोरवाई दा। ना जानत ये गाँव में केतना चोर बसा है, एक्कौ आलू घरे ना आए का जान ला। और हमरे बस का ना, ना पूरी जिंदगी मोल ले ले तुम्हें सबका आलू और लहसुन प्याज खवाए पाउब धनिया हम। जौन चोर गाँव बा कि एक ठी घरे ना आए पाए, कुल रतिया रतिया खोद लई जइहें। हाँ? हम जा सगोड़ा धोए के खाब, खबो ले जाए खा। वो तो खाबे करा मोटकना, मुला बिना केहू के बैठे तू खबो परस दिए उ सब के शांति, हैं? और दही वो जमाए हऊ। और करे मोटकी, कंडी वंडी नाय सुलगाए रहे का कछरिया में है? पूरा दहीवा वैसे उज्जर उज्जर फुटही आँखी से देखात बाटे। आ तंची दूध धिक जाए दिए हो तू, वही लागे दहू जमाए हो तू। से बतावा, 1 घंटा पहले से मोटका खावा काढ़ के धई दिए हैं, चाहे माछी गिरे चाहे गोबर गिरे, उहे दे दे हैं लीले का सबका। तो अम्मा हम कहन कि जब तक तोहरे सब यहीं बा तब तक हम अपन परस दे जाए, तंची जुड़ान रहे, और जब तक जब खाऊ त नाय पौतू तू। चला मोटका बना, ज्यादा बहाना पट्टी न कर हमसे, तार हम कुल चालाकी जानित है। आज ऐसे ही माछी वाछी गिरा हो तो हम खाब ना, उठा के तोरे मुँहे फेंकब। अरे अम्मा, माछी वाछी ना गिरत बाटे, हम देखत ना है यहीं बैठे बैठे। कट्ठे करहिया जरे लागत बाहर, कैसे पुड़िया बेलित, कैसे निकालित, कैसे परसित, यही नाते हम कुल निकाल के पहले परस के धई दिहन थरिया में है। तो ठीक बा, हम जात हई अपन गोड़ ओड़ धोए के आई थे पानी वानी लेके। ए बहिनी फूरे, एकदम में से रियरा मचबा रियरा, कुंभ में तऊ, अयोध्या जी में तऊ देखती हऊ है हाल बा, और काशी बनारस में तऊ देखती हऊ बहिनी, कैसे कहाँ जाए नहाए धोए। कलिए हम देखन बहिनी, टीवी में समाचार बतावत रहा है। अब बहिनी इतना भगदड़, इतना दंगा, इतना दंगा कि का बताई। और जौन कि चारों तरफ बहिनी पुलिसे पुलिस देखात है। तो मनई नाय डेरात बाटे बतावा। अब बहिनी अब तो हम शरीर से मोट टाटी है बहिनी, भागू ना पाउब। तो पातर दुबर बाटे तो बहिनी भाग ले फट सनी। नाय जानी पावत है, सब नहाए धोए जात बा, पुण्य कमाए जात बा बहिनी, इहवा जात बा दंगा फसाद करे। अरे दंगा फसाद करे को तो नाही जात भैया बहिनी, अपने घरे में बैठा रहा, वहीं दंगा फसाद कई डारा। इतनी दूर दूर से मनई रुपया पैसा कुल खर्च कइके बहिनी आवत बाटे जाड़ा पाला में है। बताओ बा, जेकरे जेकरे घर के मनई चोटात हैं, मरत हैं, कितना मर मुराई जात हैं, वहीं कितना अस्पताल में भर्ती हैं, एका कुल का करे कौन फायदा बा? ये बहिनी, एक ठे सिकरेट बताई, हम लड़कवन की जाति ना आए पूरी छाने थे। अब बहिनी जान ला कि 2-3 किलो पिसान सानी थे और 3-4 थूहा रोटी बहिनी पोई थे और सब 3-3 4-4 लेव खात जाते बैठ बैठ बहिनी, एक एक जने 10-10 रोटी खात हैं। हाँ? हाँ बहिनी, के झमेला बनावे, करे ये का। अब बहिनी पोत पोत जान ला कनिहा हमार टेढ़ होई जात है। ऊपर से चली सबका परसी खवाई, तो काढ़ के खाऊ ना सकत अपना। और हम सोचन बहिनी चटपट पूरी छान देबे, पूरा साथ। आ तेल तेल खत्म हो जाए तो बुढ़ंचा मंगाउबे करी है, साथ फेरी के गर्जी कहे। हमार का ना तो कहिए तो पानी छान के दे देबे। हाँ, नाही तो पूरी देखते हमार दुनिया के बूढ़ खुश होई जात ही। हमरे बूढ़ा बहिनी जरी बुतात ही, जरी बुतात ही। अब बहिनी हमरे बूढ़ा के खाए का नीके नीक आइटम चाही। कहूँ गोभौरा बनवा, कहूँ पियाजी बनवा, कहूँ बैगनी बनवा, कहूँ लौकी के पकौड़ी बनवा, और कहूँ बहिनी पत्ता गोभी के पकौड़ी बनवा। इहे कुल नीक नीक चाही उनका। कहूँ कचौड़ी बनवा, कहूँ आलू के परेठा बनवा, कहूँ मटरी के परेठा बनवा। और जौने तेल वेल ना लागे बहिनी, त बतावा, जब नीक नीक खाबू तो हमार तेल और मसाला ना लागे, खर्चा तो लगबे करे। बहिनी हम पानी में थोड़ा छान के खवाओ, बहिनी छान पोए के फुर्सत करी, तो के सारा दिन बैठा रहे।